अरे बाप, आज तो बड़े तेज कोहरा है भाई, कुछ बिलगातो नाहीं है। ई रोडवा पे एक्को गड़ियो घोड़ा नाहीं देखात हिन, एतना कोहरा है। सही बताइत है, आज बड़े कोहरा है। अइसन कब्बो नाहीं रहा, कहियो नाहीं होत रहा अइसन कोहरा, आज जइसन कोहरा है। देखो भइया, यह कोहरा में गाड़ी घोड़ा बहुत आराम से और तसल्ली से चलावत जायो। अरे भइया, अबहीं तक चैनलवा सब्सक्राइब नाहीं करे हो तो जरूर सब्सक्राइब कइ लियो। अइसे मजेदार वीडियो रोज अपलोड होवा करत है यह चैनलवा पे। हउहे दुइ मिला देखात हैं, लागत है कौड़ा बार के हाथ सेकत हैं। चलित है हमहूँ तनी भर सेक ली हथवा, तब जाई। छेदी काका, अबहीं तक प्रेशरवे नहीं बनावत रहा, यह कौड़वा बारा गा है, तब जाके अबहीं ये प्रेशर बनावत है। हाँ, हगे रहो सुखे बेटवा। यह ठंडी में कौनो मजा मिले या ना मिले, लेकिन हग्गे का मजा जरूर मिलत है। हाँ, सही कहत हो छेदी काका, बहुत आनंद आवत है। राम दे बताई तो बहुत आनंद आवत है हग्गे में, कौड़ा बार के यहाँ हगा जात है। हाँ, हग्गे रहो बेटवा, कौनो जुर्म थोड़ी ना करा जात है, हमरे सरकारी जमीन पे हग्गा जात है। जानत है, ई रोडवा सबके हुए, सरकारी चीज पे सबके हक हुए। हमरहुन के हक है यह रोडवा पे। छेदी काका, आज तो बड़े कोहरा है, देखत हो, कुछ बिलगातो नहीं है। और यहरियन से गाड़ी वाड़ी आवत ही, एक्को ठू नहीं देखात ही, गाड़ी घोड़ा कुछ नहीं देखात है, इतना कोहरा है आज। हाँ सुखे बेटवा, सही कहत हो, बड़े कोहरा है आज। एक नाते देखत हो, जैकेटियो पहिरे हन, सलियो लपेटे हन, तब निकरा हन घरा में से आज। अरे छेदी काका, ठंडिया से बच के रहो, नाहीं तो यही मौसम में तू कहूँ अलविदा ना होइ जायो। अरे सुखे बेटवा, जानत हो रोज मुर्गा चापित है हम ठंडी से बचे खत्ती। हम्मे तो ठंडी लग नाहीं सकत है, तू आपन देखो सुखे बेटवा। अरे भइया, थोड़े हमहूँ हाथ सेंके दियो, बहुत तेज ठंडी पड़त है आज। आज बहुते तेज ठंडी पड़त है, हमहूँ हथवा सेंक ले दियो थोड़े के। अरे सुखवा सारे, भाग जल्दी भाग, नाहीं तो ई कहूँ देख लिहिस बनवरिया हम्मन के यह रोटवा प हग्गत, तो बड़े जहमत होइ जाई। भाग जल्दी से यहाँ से। हाँ छेदी काका, जल्दी भागो यहाँ से। अरे सारे सुखवा, तै हुअस, तै यह रोटवा पे गंदगी मचावत है। अरे भाग सुखे बेटवा, भाग जल्दी से। अच्छा, तो छेदियो काका यहीं हग्गत है। बताओ, यहीं रोटवे पे गंदगी फैलावत है। इतना बुढ़ाई गा है, तब्बो अक्किल नाई है यह बुढ़वा का। रुक जा तो, यह बुढ़वा क ऐसी क तैसी करी, रुक जा तो। अरे सारे सुखवा, रुक जा, तोका हम बताइत है। तै हमरे हाथे एक बाजी अगर चढ़ गए ना यह टैमिया, तो बताए दीत है, कचूमर निकाल दियब हम मार मार के। अरे का भय बनवारी बेटवा, काहे सुखवा के खदियरत हौ? अरे का बताई लुटावन काका, कमवे ऐसे करे है कि सुखवा के मिल जाए तो हम गोड़ हाथ तूर दी। लेकिन ई तो बताओ का कर्या है ऊ? काहे इतना गुस्सान हो ओकरे ऊपरा? अरे का बताई काका, वन्हन के कारनामा सुनबो ना तो एकदम से हैरान होइ जाबो। जानत हो, हवे जोन नौका हाईबवा बना नाई है गउँवा के पच्छू, वही हाईबवा पे बीच रहिया में पता है कौड़ा बार के हाथ सेकत रहे और वहीं बीच रहिया में हग्गत रहे वनरे दुनो मिला, छेदी काका रहे और सुखवा रहा। अरे तो एमा बुराई का है? वनरे बेचारन के ठंडी लागत रहा होई तो कौड़ा बारी के आपन हग्गत रहे। अरे काका, योगी सरकार जब शौचालय घरे घरे सबके बनवाए दिहा है, तो वमा करे के चाही कि जाए के बहरे वह रोडे बैठ के हग्गे के चाही? अरे जाए दियो बेटवा, वनरे हरामी हइये हैं। कलिया ऐसे हमरे गन्नवा खेतवा में कान कोन हग्गे रहा और वहीं हगल के लगही कौड़ा बारा रहा। अरे लुटावन काका, यनरहिन के काम होई, यनरही दूनो मिला गा होइहैं। ई कौड़वा तो बड़े मस्त बारे हो लुटावन काका, हमहूँ हथवा सेक ली थोरेक। हाँ, हाँ, काहे नहीं बेटवा, आओ, आओ हथवा सेक लियो। आहा, बड़े बढ़िया कौड़ा बारे हो लुटावन काका, सही कहित है, मजा आई गए। काहे नाई बढ़िया रही बनवारी बेटवा, जानत हो, 6 महीना पहिले हम व्यवस्था बना लीला ठंडी के। अरे लुटावन काका, इलेक्शन आवे वाला है, के जीती अब की बार? केकर सरकार बनी यूपी में? हाँ बनवारी बेटवा, इलेक्शन तो आवे वाला है, लेकिन अब की बार योगी जी नाई जीतिहैं, अखिलेश जीतिहैं, अखिलेश। साइकिल पे वोट दियब हम। अब की बार साइकिलियो पंचर होइ जाई, हम बताए दीत है। अब की बार मायावती आई, मायावती, सपा, सपा के वोट दियब हम अब की बार, सपा के। बसपा ना अखिलेश, अब की बार फिर योगी जी अइहैं उत्तर प्रदेश में। और मायावती, मायावती के तो अब की बार पत्ता साफ है उत्तर प्रदेश से। हाँ, सही कहत हो बनवारी बेटवा, अब की बार तो मायावती के पत्ता साफे है। अरे आवे दियो, टाइमियो आवे दियो, तब पता चली केकर सरकार बनै थी। आवे दियो, ज्यादा दिन नाई रहि गा है, बस नजदीकवे रहि गा है, तब हम पूछब कि केकर सरकार बनी ही। जिंदाबाद, जिंदाबाद, राहुल गांधी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद, सोनिया गांधी जिंदाबाद। यन्हन के देखो सारन के, यन्हरे लागत है कांग्रेस पार्टी में जुड़ गा हैं। का हो छेदी काका, बड़ा जिंदाबाद, जिंदाबाद, राहुल गांधी जिंदाबाद बोलत हो, कांग्रेस में चला गा हो का? अरे नाही, हम्मन के कौनो पार्टी से नाई लिए दिए का है, जानत हो, हम्मन के तो खाली दिहाड़ी से मतलब रहत है। दिहाड़ी मिल जाला और 2 घंटा जाए के प्रचार कई दिया जाला संगरी संगरी जाए के, बस आपन दिहाड़ी खड़ी होई जाला और संघरिया में मुर्गा और दरुइयो मिलाला। हाँ, और उहे मुर्गा खाए उए के बाद में और जाए के वहीं रोडे प हग्गल तोहरे पचन नहीं। अरे तो का करा जाए बनवारी बेटवा, जानत हो हगास केहू रोक थोड़ी ना पावाला। जब लग जाला तो जानत हो कौनो आव ताव नाई देखाला, बस इहे देखाला कि कहाँ हम बैठ के बस कैली जल्दी से। अरे बनवारी बेटवा, तहार सरकार पिछवा आई गई, तनिक देखो पलट के। कहो, हम तुहें मटर तूरे खत्ती भेजे रहेन, और यहाँ आई के कौड़ा बैठ के हाथ सेकत हो। मने 3 घंटा होई गा हम घरे इंतजार करित है कि अब अइहैं, अब अइहैं, अब आवत होइहैं। मटरवा तूर के लायो खेतवा में से? अरे हम मटरवे तूरे जात रहेन, और रहिया में अवे सुखवा और छेदी काका मिल गए, बस उन्हीं पचन के चक्कर में हम भुलाई गए। जाइत है तूर के ले आइत है, जाइत है हम। आजकल तू बहुत भुलात हो, कौनो सामान कहित है लावे के, बस ओका तुरंते भुलाई जात हो आजकल। अरे हमार मोटकी, तनिक धीरे बोलते, देखत है यहाँ चार आदमी बैठा है, हमार इज्जत कुल उतर जाई कि नाई? तनिक धीरे बोल, धीरे। जाइत है तोर मटरवा तूरे हम। चुपचाप जाओ, जल्दी से मटरवा तूर लाओ, नाई तो हम ही सब बतिये सुनत है, फिर हम फिल्मियो दिखावे लागब, जानत हो। जाओ चुपचाप जल्दी से ले आओ तूर के मटरवा, यही में भलाई है तार। अच्छा ते चल घरा, हम तूर के लइके आइत है जल्दी से। ते चल घरे, घरे चल, चल। भैया आप लोग के वीडियो पसंद आ हुए तो लाइक और शेयर जरूर कर दिया जाए।